चल तही है, ससुरारी न्योता बड़ा गढ़ुर बाटे है, न्योता करे के बा। अरे जहिया से चाल गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। जाए बुढ़ऊ ले आवा खबरिया। डोला डोला चला चला एकदम गोड़ पिराए लाग, थक के एकदम आन्हर होइ गया है। कतौ नलका ना देखात है कि पानी दाना पी लेइत। अब लागत बा कम से कम 7-8 किलोमीटर हमें ऐसे चले के पड़े। का रे घसटुआ? अरे काका, राम राम। राम राम। का रे, बड़ा गावत दोत है, कहाँ जात है? अरे काका, जात ही ठे न्योता बड़ा गढ़ुर बाटे, उहे न्योतवा करे जात ही है। गढ़ुर न्योता बड़वार बा? हाँ, बड़वा न्योता बाटे है, वह न्योते जात ही, बियाह परा बा। कहाँ? अरे हमारे ससुररिया। तो ससुर के बियाह परा बा? हाँ। केकर बियाह है ये, ससुरैनी का? नाही काका, ससुरैनी बियाह ना परा बाटे। तब केकर है ये? सरवक बेटी कितना होई? नाही काका, ओहू के नाही है। अरे, तब केकर है रे? अरे काका, बियाह हमरे मेहरारू के परा बाटे। हाँ काका। का रे, तोरे मेहरारू के बियाह परा बा, तैं नेवते जात है? अरे का करी नेवते, इतना दिन संगे रही जवन है, तब नेवता हकारी न करब? बतावा। ए, तो अब ओकर नतिया महा पागलेट बात है भैया। अब हमें छोड़ देहेसु, ओकर बियाह दूसर होत बा। जब छुट्टी छुट्टा होइ गई, तब तक के नेवते का करे जाता है, वहाँ तो रिश्ता खत्म होइ गया ना। अरे हे काका, तू ना जानत है, अरे इतना दिन संगे रही गई, रही है जवन है, हम लोग संगे रहा रहे, हम कहे बियाह दूसर करत है, हम नेवतवा हकरिया अपन कई दे, जवन हमरे तुलसी पाती आटत बा। ए घसटुआ, घसटुआ। हाँ काका। आई हियाँ यार, हेका पगला के देख रे। हाँ, हाँ। भैया, जय सिया राम। जय सिया राम। ए, जात बाटे, कहत हमरे मेहरारू के बियाह परा बाटे, जात बाटे अपने ससुरारी नेवता करे, देखत हाँ है। भैया, जात ही, हमरे मेहरारू के बियाह परा बाटे है, वो हम कहते हैं नेवता कह दे, काका तौन बिगड़ जात है ना। देखत है। अरे मेहरारू के हमरे बियाह परा अरे बाटे। जनता ना का काका? हाँ। करे मेहरारू के बियाह त हमही से होत बा। अरे तोसे होत बा? हाँ। तोसे बियाह परा बा हमरे मेहरारू के? हाँ। भाग सारे, अरे ले जे, कहाँ जे कर, वो ले जे, नेवता कर, हम ना जाब अब। ना जाब, जे, जे, तहे बियाह कर, जे, ले, तहे नेवता कर, जे, जे, अरे, जे। तो